बड़ा सामान लइके आई पतोहिया इनके हो। हाँ जीजी, सफा बड़ा नीक नीक देखाई परत है। नाही हो, नीक वाला ना होए। नाही हो, देखा पुटुर पुटुर होत बाटे। ई अर्जुनवा पेड़वा क होए। ऐसे ही ना उनके अलवचन के दिहा रहे, तब हम देखेन ना। कौने बुतात पर इनके बियाह करिन होइहैं, कौने में कोरगा उतार दिहिन ही कहि के। वैसे जीजी सामानवा त देखाई परत है। सामानवा कुल मायने नाय रखत बहिनी, होए त नीक होए, नाय त ना होए। बड़का लड़का बियाह करन है हमरे, सेखुआ के बेड, सेखुआ के सोफा, सेखुआ के कुर्सी आई ही। आज तलक हो गया 25-30 साल हो गया, टस से मस नाय खाए है। ये ई चली बनी बनाई 5 महीना, 6 महीना चली बस। आई वैसे जीजी चला हम सब ना तो दुल्हनिया उतर जाई अब उनके। हिया दे दखिनवा, हिया देख रे, या गोड़वा भर मूस काटे है एका सोफवा का। कहाँ मेरा धरे उठाए रहे हुए, वहाँ दे दीन वही है। हाँ? चली अउती जीजी। नाही जवन बड़ा हाकत ही महका हम कहित है बहिनी। अरे जीजी, यहूँ बहुत सामानवा गांजा है हो। अरे भौजी, कहा ना, एसी पाइसी, कूलर पाइसी, फ्रिज पाइसी, वॉशिंग मशीन पाइसी, अउ त जौन दुनिया देश देता है, उ त पइबे किहिस ही। अरे, कोनो बहुत बड़ी बात नाई होइ गई, आजकल जेकरे खाए के नाई अटत है, वहउ दियत बाटे ई कुल। नाई भौजी, एसी वसी क्यों नाई दियत है? अरे, एसिया पाई गया, चलावे के हिम्मत नाई है, जानी जवन बिजली बिल आई कि ओकरो बकैया आई जाई, जवन एसिया चलाइए, देखबे जवन एसी चलत है सबके। अब अम्मा जीजी कोनो चिढ़े वाली बात नाई है, इतना सामानवा जितना एकरे आवा है, उतना टोलवा में केहू के नाई आवा है। आवा होई, आवा होई, कुछ हम्मे दे दे हैं। जौन करे आई हो तवन नाई करतीन ही, सामान गिनत गुथतीन। एको तोहरे कामे आई? अरे जीजी, हमरे कत्ती का करे कामे आई? नाई तो हमरे जवन आवा तो नहीं ध्यान ना का हम। एसी आवा है, एसी लागत है आँखी नाई देखे है क्या? हमरा बहिन के दुई दुई तीन तीन एसी बाटे, हमरा नैहरवा चार चार एसी, एक एक कमरा में सबके एसी लाग है, एसी के नाई आँखी देखे है? वाह लिया दुल्हनिया जाना उतरी गए। रटुआ लटाटिस तो काम हइये नाई है, का करे ना उतार लिए तब। अरे बिन फजूल के चली आयन हम, जहाँ इज्जत ना रहे तहाँ ना जाए के चाही। चलो जीजी, अच्छा उनके दुआरवा तक चली चलो। बहिनी बियाह गमन नीके सुखे पार भई गवा हो। सुना है दहेजवा बहुत लइके आई पतोहिया तहार, एसी वसी लइके आई है। हाँ बहिनी, एसी, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, सगरो सामान लइके आई। एसिया तो जइहे आए वइहे लगवाई दिहन हम। ना ठीक करी बहिनी, अरे ओके महतारी बाप दिया रहे तो लगवाई दिया और का। या बड़की जीजी, बड़की जीजी। ठीक बहिनी, आनी मला से का दुल्हन देखा आइन ही है। ठीक ठीक, जा बहिनी। आओ आओ बहिनी, सब बैठो। अरे हाँ जीजी, काहे ना बैठे भाई। या बहिनी कलूटी, ले आओ रे चाय पानी ले आओ रे, चाची लोग तोहरे आए हैं। या बहिनी, तनिका चाय पानी रहाई दिया, बहुत देर हुआ था हम। अब भला ये दुल्हनिया देख लिया हम। कलिया बहिनी उतार लिहु, और हम आयन और देखे उतार तो हमार देहिया जरि के आग होई गवा, सही बताई त है। अरे बहिनी, जब यही में टोला मतलब ना रहा करे, त का कही के बड़ बड़ुआ दिए, ना दिए यह से नीक। या छोटका बहिनी रिसियाओ ना। अरे पंडित बताए रहे कितनी टाइम तक उतार लें, तब भद्दरा लाग जाई। त अगुअरन तू है सबका, त तू सब ना आयो, त हम बहिनी उ कई दिहन, उतारवाई दिहन। अरे ठीक है बड़की भौजी, कौनो बात नाई है, सभे आपन भलाई चाहत है। हाँ बहिनी, और का, वह देखो अतना सामान लेके आई पतुआ हमार कि जने जवाब नाई। हाँ जीजी, देखेन बाट टरक टरक लदा खड़ा रहा, सोफा वफा लाग रहा, पूरा देखेन हमार जरा हरियर होई गवा जीजी। या बहिनी, तनका एसिया ओसिया बंद कर जाती हूँ, हमरा उमस लागत है, हवा का लागे लागत है, बैठी था तो। एसी ओसी बहिनी नीक चूक घर दुआर रहा तब लागे तो नीक लागत है। अब माटी और खपड़ा में एसी हमरा कत्थू काम लायक लागत नाई है। अरे जीजी, तुहू जवन बोला को तुम सोच लिया करो का हम बोली त है। अब का करी छोटका, यही लागे त घर दुआर बनवाई ना पाइबै। हाँ, बादे हमरे परेशान नहीं, एसी ले आई, एसी ले आई, एसी ले आई। अब बहिनी जब घर दुआर बनवाए ना तो एसी और कूलर नीक लागत है। हम बोलेन, हम कहन जब घर बन जाए तब एसी और फ्रिज लेके आयो, दोबारा नाम ना लिहो। हे बाबूजी, दुल्हनिया कहाँ ही? हे बहिनी गई है मंदिर, हम कहन जा परछी आवो, माने रहन कि आ गया नीक सुख सबे तो सबे जइया परछे, तब वही गया है न। ए कलूटी कहाँ धसी गई रे, आय? लइका आ चाय नमकीनिया बैठी हैं ता काकी लोग ये। रह दे बहिनी चाय पानी, अब पी के आए हैं, बिटिया बेटारा हुआ, अब उ जानत ना है, अजैला गजैला मांज धोई लाई दे दिया, ऐसे हम केहू घरे पानी मानी जल्दी पीता नाई है। तनिका बोली ना बहिनी, मेरे बिटिया ना फोन आवा है कि का करे करे ही। हाँ बहिनी, का कत्ती करे ही फोनवा? ओए अम्मा, काकी के पेड़वा गिर परा बाटे अपने घरा पइहाँ, पूरा घरा बच्ची छवाली अदर होई गवा। हाँ, ये हमार मैया, आई था बहिनी हम। का भवा बहिनी, इतना कस के भाग के गए हिन? का जानी का भवा जिज्जी, इनके व्यवहार में कुछ सही नहीं लागता बहिनी। 3-4 दिन से जो मैं बोलत ही कि मुर्दा उठ के भागी जाए। जिज्जी, बहुत तोहरा दहिया गर्मी बाटा है, बहुत तोहरा गर्मी चढ़ी है दहिया, जाके चल के देख ले हमार घरा तू। का बे बहिनी, कौन हमार दहिया गर्मी बाटे? देखा, अपने अखिया से देख लियो का है। देख लियो, अखिया फोड़ के देख लियो। घरा द्वार वहाँ तुरवाई डारियो, एसी लगवाई है भाई, काहे पनमा रहबाऊ, एसी क हवा खाते ही ना। तब बहिनी हमारी अम्मा कौन खता कसूर है, गिर गवा ता गिर गवा। एसी फ्रिज पाए हिन, त गाँव टोला में केहू रहे ना दे हैं, ये उजार दे हैं, पेड़ पालो गिरवा दे हैं, तकरा घर पर आए। अहि रे बहिनी, ई पेड़वा कैसे गिर गवा हो? अरे बड़की अम्मा, एसी फ्रिज वाली गिरवाइन ही। आज 10 साल से कहत रहन कटवाई ले, कटवाई ले, तब नाई कटवावत रहिन। सोचत रहिन घर द्वार गिर के टूटी जाए, इन्हीं ना आगे बढ़े। अरे एसी फ्रिज पाए हिन ना, त काहे पनमा रही हैं ये? ये ललका, बहुत तहार सुने, ठीक है? और जबानी पे अपना लगाम दियो, तो हमारी एसी फ्रिज देख के जराते हो, तुहें दई रोजी ना करी है लगवावे कहिया। आ तुहू तो रोजी ना करते, वह दहेजवा ना पाए होती तो। एक ठो पंखा आँखी ना देखे पाया ही, पाई गई ही दहेज में एसी, मार पनमा नाई हिन ये, एसी लगवावत हिन। घर यस घर होत और पता नहीं का करती। या जीजी, गिरा है पेड़ घर पर, तो हमें AC fridge cooler का कौन बात है? अरे झगड़ा लड़ाई, झगड़ा लड़ाई मेर करई, कौन झगड़ा लड़ाई कराई भुआई? अरे बहिनी, कपार फाटत है इनका, इनका कपार फाटत, हमार लड़कवा तना दहेज पाए गवा है। अरे इनका बस चलत तो बिहावा उकसुआई देती नहीं आई। धसी जाबो तू जीजी, बिलाई जाबो तू, हाँ। अब यका समझन में कटवाई ला पेड़ हमारे घर पे पैसी, हाँ। देखा थी बड़की अम्मा, देखा थी, देखा थी ये केस लहरा पीट पीट गरियावत हिन हम नहीं। अरे बिलाई जाबो तू, जानी जा हमारे पीछे हमारे परबो तो। तोय बिलाई जा, तोय धस जा भतारी काटी, तोय धस जा, एसी लगवाइबे तोय, कूलर लगवाइबे तोय, तो दहियाज लियाबे, दहियाज लाई लाई धनी हुआ बे तोय, हैं? अमीर बनत है दहियाज लाई लाई के। निकरवाई है ये हम गाँव टोला से निकरवाई है, दहियाज लाई के ये, न मैं गाँव टोला से निकरवाई है। अरे देख, देख ले जे हम निकरवाई गाँव टोला से। अतना हुआ नहीं गाँव टोलन केहू के नहीं खला हमारा दहिजवा से नी, तोहार काहे कपार फाटा जाता है? रुकी रहो, हम 100 नंबर बलाया देता है। तू जितना हम तप भइउ ना, तप भइउ अब, अब 100 नंबर बलाए के अब तहार जान निकरवाए थे हम। हेलो, इंस्पेक्टर साहिब, तनिका हियाँ चला आउ त हमरे गउँवा मइहाँ। अरे हमरे चौका सब अटकी है, एक ठो पेड़ गिर गवा है। पाँव त हमें खाई ले हैं अब सब है। हाँ, हाँ, बलाइ ले दरोगा, पुलिस इंस्पेक्टर जका बलाउ का बलाइ ले, हम कउनो का नजर आइत है। रुको, हम आइत है। आवत है पुलिस, जतना छछंद करे खोए कइ लियो। बाप रे बाप, अब का करी हम? आहि रे माई मैया, देखी, देखी बड़की अम्मा, देखी कलवा इनका पुलिस आवे भवा त कैसे छछंद किया है इनके। आहि रे माई मैया, अब जुग नाय बाकी है ललका, ई कवन छछंद हुआ तहारी है? अरे इंस्पेक्टर साहेब, मार डारिन हम्मै। हई इटवा सनी कूच कूच के मारे हइन आई। बताओ तो इन्हें ईंटा से काहे मारी है? अरे साहेब का बताई, इनके पेड़ हमरे घर पर गिर गवा, हम कहन बहिनी वहाँ का कटवाई लियो। साहेब हम्मै एतना मारिन, एतना मारिन ही, और ऊपर से नी ऊपर फोन कर दी कि जौने हमार केस भारी होइ जाए। किरवा परिहा तोहरा लड़का बताया दीत है, हाँ, जो झूठ बोलबो तो। देख ले साहिब, तोहरा सामने में यही मेर बोलत हिन। अमन तहिना हमें कवन मेर मारिन पीटिन, मैया मूड़े का खून बहला। केउ घरे ना है, हमें की डॉक्टर छे लेके चला जाए। बहिनी बड़ा कला किहिन ललका जिज्जी। चलो तू पुलिस थाने में चलो। देख ले साहिब, हमार कौनो गलती है नाही, हम भर बुरा केउ हुआ ही ना बताया दीत है, हाँ। चलो सब थाना में पता लागी अब्बे। हाय रे हमार मैया, उल्टा चोर कोतवाल का दाँते। जाओ जिज्जी, तहार कुम्भी नरक होई। भतारी काटो, एसी में रहबो, कूलर में रहबो, रहो एसी कूलर में। एसी पाए रही, पनमा नाई रही है। हाय रे हमार मैया, जाई बहिनी छोड़वाई वहका। एसी कूलर के हवा खायो जाए जेल मा बैठ के।